सब कुछ 7 नंबर से चलती है पूरी दुनिया। बहुत 7 से चलत बा। नहीं तो 18 और 45 से चलत बा का? सब कुछ 7 है बेटा, सब कुछ 7। सात रंग, सात वचन, सात जन्म, सात फेरे, सात महासागर, सात हमशक्ल, सात तारामंडल, सात थाला फॉर ए रीजन। लेकिन ग्रह तो नौ है। कहाँ से नौ बाटे? प्लूटो के लात मार के भगाए ना दिन नासा वाले, लबड़ू दास। तब्बो तो आठ बचे। धरती से आसमान में देखबो तो कितना दिखाई है? आठ। आठ दिखेंगे। और का? धरती पर आवो तो आसमान में धरती ना दिखाए का? फालतू बकवास करता हो। सात दिखाई है। सात दिखेंगे। थाला फॉर ए रीजन। ये मतलब का होत है वो थाला फॉर ए रीजन पे? अरे यार, कुछ नहीं, धोनी सभी थाला कहत ही। हाँ, तो फिर? जौन धोनी का नंबर है, बड़ा बड़ा पीछे लिखा रहते हैं। हाँ सर, तो? का ये सभी कौन कौन फीड कर दिए कि भैया, सबको सात है, सबको सात, जहाँ सात दिखाई दे, वहाँ चिल्ला लगे हैं, "थाला for a reason, Thala for a reason." जैसे बहन के जबरदस्ती सात ग्रह बनवा दी। अच्छा, जबरदस्ती ना बना दें, सब कुछ 7 नंबर से चलती है पूरी दुनिया। बहुत 7 से चलत बा। नहीं तो 18 और 45 से चलत बा का? तो मतलब का है, काहे हो 7 से का जोड़ा था? हम सुनावत हन तो सरकार को। थाला मतलब धोनी और धोनी का नंबर 7। धोनी है भगवान हमारे, कभी न खाते मात। सब कुछ जुड़ा है 7 से, देखो हर मौसम हर सीजन। जब जब आए 7 तो बोलो थाला for a reason, Thala for a reason, Thala for a reason. वाह। तुम खाना काय में खाते हो? हम खाना पेटे में खाई थी। अरे यार, हमारा मतलब ये है, तो कहाँ धइ के खाना खाते हो? अरे, हम जमीन में धइ के खाना खाई। जमीन में रख के खाना खाते हो? कुत्ता उत्ता हो का, गैया वैया हो का, जमीन में रख के खाना खाते हो? गैया का कुछ और कहो। प्लेट में धइ के खाई थी, का दिक्कत है तुम्हें? प्लेट में रख के खाते हो, यानी थाली, थाला फॉर ए रीजन। जौन पहले के जमाना के आदमी रहे, वह का भौंकत रहे? आदमी कहाँ भौंकत रहे, कुकुर भौंकत रहे। कुकुर भौंकत रहे, भौ भौ। अरे यार, क्या भौंकते थे? क्या कोंचते थे? कोंचते, क्या कोंचते थे? कुचुर कुचुर। सुई। युद्ध में सुई भोंका जाता था। हमसे पूछो, का भौंकत रहे? का भौंकत रहे? भाला, मतलब थाला फॉर ए रीजन। ए ना करो, हर चीज में थाला, सब में 7 है। अक्षर गिन ले, धोनी अपना चेन्नई में खेलता, CHENNAI, Chennai, seven letters, थाला। क्रिकेट में 7, बैटिंग में 7, कीपिंग में 7, कैप्टन में 7, स्टेडियम में 7, सब में 7 लेटर्स। थाला, थाला फॉर ए रीजन। धोनी का नाम तो खुद पांच अक्षर का है, DHONI, Dhoni. अबे MS Dhoni यार, MSDHONI, seven letters, थाला। थाला खुद के थाला नहीं होंगे, किसके थाला होंगे? तो हाथ में उंगली का है पाँच, यो सात रहे रहा। गुड क्वेश्चन बेबी, दिमाग लगा गए हैं। बताओ, बताओ। Five fingers, right? Count in below, FINGERS, seven letters, थाला। ऐसे कैसे है सर? हर मौसम हर सीजन, थाला फॉर ए रीजन।